लड़की दियात है। हाँ, वही का थोरे लउबे अब। लउबे बढ़िया अपने बहिनी की टाप के लड़की हमारी बहिनी बताइस, देखवारी करी आई जाए, पौड़ी पक्की करी आई जाए। काहे से कि अब सुजीत के बाप तो जइहें ना, अब तो एक बार कहि दीन तो जइहें ना, जबरियन हमहिन का रिश्ता करे के परी। मम्मी, ए मम्मी, कहाँ जातू है? ए भैया सुजीत, घर दुआर देखे, अब हम आइत है संझतई लौटि के। कहाँ जाए रहे सजी संवारी के? टोका टाकी जरूर लगइहैं केहू का जाए का होई त। जाए त अपने बेटवा खातिर लड़की देखे। जब एक बार अपने बेटवा का बियाह होई गवा है, हैं, तो लड़की देखे का जरूरत ही? आज नहीं काल्हि अउबे करी। देखा, फालतू में यहाँ जात जात हमार दिमाग ना खराब करो। हम कहि दीना, ऊ घर के लड़की अब हमरे घर के पतोहिया ना बनी तो मने ना बनी। हमारी बहिन बहनोई रिश्ता लखाए अपने गाँव में यहाँ, घर परिवार में यहाँ। हम जाइत अपने बहिनी के यहाँ देखे लड़की, और रहे घर दुआर में यहाँ, काहे कि अब तुमसे तो सपरी न लड़की देखब, अब हमहिन का यहाँ कदम उठावे का परी। भागा वैसे पछरा जाए दिया। हे मम्मी, हम दूसर बियाह ना करबै। एक बार आराधना से अब हमार शादी होइ गई, उहै हमें घर की जौन है लक्ष्मी आही। हम इतना बड़ा जौन है अन्याय नहीं कर सकित आराधना के साथे। हे बेटवा, तुमका गाँव समाज में यहाँ कुछ जान परत, कौन मनई थू थू करी, कौन मनई का कही, हैं? बेटवा, निकरे बैठे तो हमका परत है। जहाँ निकरित बैठे चार मैया मेहरिया कौंका कौंका करती हैं कि अरे दैया, लड़की जौन है कि भाग गए और दूसर जौन है वही के बहिन से बियाह होई गवा। आज का मेहरिया कौंका कौंका करती, काली का सहिन का यहाँ लाके बैठाई दियाबे तो हमार जीना हराम कर दिया है। जैसिन जाबे जैसिन ताना बाना सुने का मिली। ए मम्मी, औरतन का छोड़ा, गाँव का औरतन का मुँह थोरे पकड़ लिया है, तो फिर काम ही आए। आराधना की माँ कौन गलती, उनके जिंदगी काहे बर्बाद करी रही हो? हम कही तो बेटवा, जाए के बेरी हमार दिमाग ना खराब करो तुम पंचे केउ जने, हमसे जबान ना लड़ाओ। ई घर की मालकिन हम हन, हम अपने हिसाब से पतोहिया लउबै। हे बेटवा, तोरी महतारी ना बड़ी जिद्दी नहीं, मानी ना। पापा, तुमहिन बता, हम कैसे बियाह कर लई आराधना का छोड़ के दूसर बियाह? ई हमसे मंजूर नहीं ना। का उके कौन गलती आराधना के? आय, उका तो जिंदगी बर्बाद होइ जाई, हम ना करबे बियाह। धीरज रखो बेटवा, कौनो न कौनो रास्ता तो निकरबे करी, भगवान पर भरोसा रखो। देख लिया दखिनहा, यहाँ लड़की आए, जाओ कुछ पूछे पछारे के पूछ पछोर लिया। हाँ भाई, हमारी बिटिया पढ़े लिखे जतना अपन जाऊँ, अपन सहूर गुण है भाई, काहे छुपावे, कहीं सच्चाई बताई दई बिटिया हमारी। लड़की तो देखे सुने में हमका ठीक लागत है। कई दर्जा पढ़े बिटिया? हम 12 दर्जा पास है ना। अच्छा, अच्छा। अरे हमरे घर में करइन का, का घर दुआर संभारे, खाना पीना बनावे, कहीं इतना बड़ा घर दुआर हमार, अउ कौनो हुआ कुछ नौकरी चाकरी थोड़े करवावे हमका, तो खाना दाना तो बनाइन लेतू बिटिया। हाँ सासू मम्मी, जही बीत के खाना बनवाई है, सब खाना दाना बनाए लेत। खाना दाना में यहाँ समधी कौनो फी नहीं लगाए पाई है तुम, हाँ। जही बीत का जौन रकम का मन हुआ, मेर मेर का खाना हमार बिटिया बनावत है। हमका रिश्ता भाई पसंद है। तो ठीक, अपन पंडित से बिचरवाए के दिन तारीख धर लिए जाओ। इनके बाप बम्बई में यहाँ रहते हैं समधिनी, आए जाए तो फिर डेट वेट निखरवाओ फिर। हमसे कहीं ना देख देख वही तुम कर लियो। अच्छा, अच्छा, कौनो बात नहीं, ना आए जाए दियो, कौनो अत्ता हड़बड़ नहीं, लेकिन जत्ती जल्दी होई सके बोलाइन लियो। जा बिटिया, बिटिया, चाय पकौड़ी बनाए ला अपनी सास खातिर। नहीं, नहीं बिटिया, चाय पकौड़ी ना बनायो। अब हमका हमरे घर ही में यहाँ पतोहिया बन के चले तो बनाए खवायो, ठीक है? हाँ, उ का है ना, हमका देर होती है, घर में केहू नहीं, अकेले घर दुआर लड़कन के माथे छाड़ के आए हैं। और जनतुआ है, औरत के जिम्मेदारी एक दूसरी बात है, तो हमका चले दियो और फिर जैसे होई बात बतकही हम अपनी दीदी से बताई दिया, अपन इन्हीं के थ्रू अपन माध्यम से बात बतकही होई जावा करी। हले बिटिया, कुछ पैसा है अपन धर लियो, अपन इही के माध्यम से समझा पक्की पौड़ी होई गए, मिठाई सेठाई तो लाई नहीं पावा। ठीक है सासू मम्मी। चली फिर दीदी, जस होई फिर बतावा जाई आगे। ठीक है दखिनहा, चला तुम। खुश हो कि नहीं खुश हो लाली? अरे रिश्ता बहुत बढ़िया मिल गवा है, हमरे बहिन खिया कौनो कमी थ्वारे है, जइहो रानी बन के रही हम। हमारे बिटिया के तो भाग खुली गए। चाहे जितना कहा मम्मी, हम दूसर बियाह तो करब ना, हमका लड़की के जिंदगी आराधना खराब नहीं करे का है। हेलो, हाँ जी, आप सुजीत बोल रहे हैं? हाँ जी, बोलिए, कौन? आपकी मम्मी यहाँ बड़े हॉस्पिटल में है, उनका एक्सीडेंट हुआ है, कुछ लोग इन्हें उठा के लेकर आए हैं, बहुत बुरी तरीके से एक्सीडेंट हुआ है, कृपया करके आप लोग आ जाइए, कुछ साइन कराने हैं। क्या? कौन से हॉस्पिटल में? गांधीनगर हॉस्पिटल में। का हुआ बेटवा? अरे पापा, मम्मी का एक्सीडेंट होइगा, गांधीनगर अस्पताल में यहाँ एडमिट कराइन सब जने, साइन करवावे डॉक्टर बुलाइन है, जल्दी चलो। चल बेटवा, चल जल्दी से, हमें मम्मी का भगवान कुछ हुआ के ना चाहिए। कतनी अच्छी साड़ी हमरे विदाई के हमरे ससुरे से आई रहा, जल्दी से बस गौने का डेट निश्चित हुए तो यहाँ हम साड़ी पहिरी, बहुत अच्छी साड़ी, भारी भरकम। कब हम अपने ससुरे जाबे इहाँ साड़ी पहिर के। साड़ी पहिरे के बहुत शौक है, जब से बियाह भवा बे साड़ी नहीं पहिरा। अब सीधा गौनन के रोज अपने ससुरे जाब तो बियाह तो साड़ी पहिरब। हर बिटिया के यही सपना रहत कि कब विदाई का साड़ी पहिरे, कब अपने ससुराल जाए। वही के कुछ अरमाने अलग रहत पहली बार के। आराधना बिटिया। हाँ, हाँ, पापा। पापा, पानी ले आई? जाओ बिटिया, ले आओ। मम्मी तोहरी कहाँ है? मम्मी गई रहे घसियारी कहीं। अच्छा पापा, हम पानी लेके आए थे। हमारी बिटिया इतने अरमान से रोज रोज गौने का साड़ी बियाहे का द्याखत कि कब हम ई साड़ी पहिरब, लेकिन बिटिया का हमारी सपना पता नहीं भगवान पूरा करिहैं कि ना पूरा करिहैं। हेलो, हाँ समधी, अरे तोहरी समधिन का एक्सीडेंट होइगा, गांधी अस्पताल में एडमिट है, पतोहिया से बताई दियो। का भवा आराधना के बाबू? अरे का बताई, समधी जी का फोन आवा रहा है। हाँ, तब? आराधना का सास का बहुत तगड़ा एक्सीडेंट भवा है, गांधी अस्पताल में एडमिट है। चलो चली, देखे जाए को परी। अरे भगवान, हमारी सास का का होइगा? हे मम्मी, हे पापा, हमहू का लई चला, हमारी सास से मिलावे। हम सास नहीं महतारी माने हन जब से बियाह भवा। ई का होई गवा है? अब ई घर में हम कदम नहीं रखा। हमारी सास का भगवान ऐसे कुछ न करो। हे भगवान, जल्दी ठीक करा हमारी सास का। हे बिटिया, चलो अच्छा, जब इतना जिद करतू है तो चलो देखि आ चले। हाँ बिटिया, चलो देखे तो जाए का चाही, नहीं तो कहे वाली बात रही जाई कि सास देखे नहीं आई पतोहिया। आ सास आई बिटिया, सास महतारी समान है। चलो ठीक है मम्मी, चलो। हे मलकिनी, परेशान ना हुआ, सब ठीक होइ जाई। पापा, ए पापा, हमारे ससुरारी वाले आए, सब जने बाहर इंतजार करे रहे। हाँ बेटा, जाओ, बारी बारी सबका अंदर ले आओ, सबका कमरा में तो आवे नहीं देती डॉक्टर साहब। हम पंचे थोड़ी देर के लिए बाहर होइ जाए, वो पंचन का मिल लिए दिया। हे समधिन, टेंशन ना लिया, भगवान मुसीबत डारिन तो भगवाने उबरिहैं, सब ठीक होइ जाई समधिन। सासू मम्मी, हम तोहार सेवा करब सासू मम्मी, हम खवाए पियाए के सेवा इतना करब ना कि हमार सासू मम्मी जल्दी से ठीक होइ जइहैं। भगवान से प्रार्थना करब हमार सासू मम्मी ठीक होइ जाए। अब भैया कैसे होइगा एक्सीडेंट, कहाँ जाती रही समधिन? कुछ नहीं समधी, बस हाटे बजारे ऐसे गई रहे, त हुआँ से लौटती रही त रस्तवा में एक्सीडेंट होइगा टेम्पू से। हे समधी जी, परेशान ना हुआ, भगवान ई मुसीबत डारिन त जल्दी मुसीबत से छुटकारा मिली। टेंशन ना लियो, हम सब जने हैं ना, घर भर मिलके सेवा करा जाई। को सेवा करी समधी जी? अब इनका डॉक्टर कहिन उठावा जाई, बैठावा जाई, महीना खाड़ अबे 2-3 महीना लाग जाई इनका। इनका जौन है कि अपने आप न कुल्ला दतून करी पइहैं, न तो चल फिर पइहैं, प्लास्टर चढ़ा हाथन पावन मा। जौन है कि हमरे घरे तो कोऊ हइयो नहीं ना, पतोहिया का गौनौ नहीं भवा, कैसे सेवा होई? यहाँ सब समस्या चिंता खाए डारत है कि कैसे मैनेज होई पाई सब। हे ससुर जी, गौना नहीं भवा तो हम आपके घरे नहीं जाए सकित है, लेकिन सासू मम्मी हमरे घरे तो आई सकती हैं, हम सेवा करब अपने घरे लई जाए के। हाँ, बिल्कुल ठीक कहत हमारी बिटिया। समधी जी, मानी जाओ, परमिशन दे दिया, हम अपने समधिन कहिया अपने घरे लई जाब। हमहू, हमार बिटिया, हमार घर परिवार सब केहू मिलके इनके अच्छे से देखभाल करी, सेवा करी। जब ठीक होइ जइहैं तो लई जाए फिर। आखिर अकेले हैं, कई का बोलइहैं, कैसे करिहैं? इनका उठावे बैठावे के परी रोज। बिल्कुल ठीक है भाई, हमरो पंचन का फर्ज आए, और जौन है कि सेवा करे दिया समधी जी, अपन जौन है कि आराधना उनकी पतोहिया ही सेवा करे दियो, लई जाए दिया हमरे घरे। आपका बहुत बड़ा उपकार रही कि आप लोग मिलके सेवा करिहौ, और नहीं तो हमरे घरे केहू करैयो नहीं रहा, कैसे का होत है। अरे समधी जी, इमा उपकार के का बात? अब हमार तुहार घर एक है, रिश्ता जुड़ा है, ऐसे कैसे उपकार के बात कह दिहो? बस डॉक्टर से पूछ लियो कब तक डिस्चार्ज करिहैं। हे पापा जी, आजे डिस्चार्ज कर दिया है, कहिन है कि शाम तक का ले जाओ घरे और सेवा पानी करो, दवाई चलिहै इनकी 2-3 महीना मम्मी की। तो बस ठीक है, फिर समधिन का हम लोग ले जाए रहे ना, आप लोग घर का लौटी जाओ, बीच खुद द्याखे चले आवा करियो। मलकिन जाओ, अपन आराधना बिटिया है, सेवा करिहैं हुआँ। मान जाओ मम्मी, चली हमरे साथे। ठीक है, अब घर में के करइया है। सासू मम्मी, आप परेशान ना हो, देखो आपके खातिर हम दलिया बनाए के लेके आन, खा लिया तो फिर तुमका पहुड़ाई दे, आराम करो। हम ना खाबे दलिया वलिया, हमार खाए का मन नहीं ना। हमका दलिया वैसे नहीं नीक लागत है, अपने घरहूँ कहियो नहीं खान दलिया वलिया। सासू मम्मी देखा, जिद छोड़ दियो, हम बैठ के खवाए देत है। ई डॉक्टर जौन जौन लिख के दिहिन वही वही खाए के परी सासू मम्मी, नहीं तो खाना तो हम बनाए देत। हे समधिन, चिंता ना करो, अगर ई बीत के खाना खइहो तो जल्दी ठीक होइ जइहो। इद्या बादाम केसर का दूध लइके आन गिलासे मइहाँ। बिटिया आराधना, खवाई दे अपनी सास कइहाँ, दरिया फिरी जौन है समधिन का ई दूध पियाई दिहो। ठीक है मम्मी, रखी दियो। हमारी बिटिया अपने सास के कितने जद्दोजहद से सेवा करत है। हे जी, इंसानियत के नाते हमार फर्ज है, रिश्तेदारी तो जुड़बे भाई, चाहे गौना लइ जाए चाहे नहीं, लेकिन इंसानियत बहुत बड़ी चीज होत है नहीं। हऊ का बताओ, ये है। हमार बिटिया का तो पता ही नहीं, देखो जान के कि हमार सास आई कितना सेवा करी रही। हमरे बिटिया के नहीं पता कि गौना लइ न जइहैं, कितने खुशी मन से अपने सास समझ के सेवा करी रही। चुपाए रहो जी, ना बोलो, कौनो बात नहीं ना, इंसानियत बहुत बड़ी चीज है, सेवा करे दियो। बस शुक्र मनाओ, समधिन का लइके तो आवा गवा है। अब भगवान बस आशीर्वाद दिए कि हम पंचे सेवा कर लइ जाए, ठीक होइ जाए। हाँ, बताओ, है ये है। ए जी, हम का कहित रहन कि महीना दो महीना मइहाँ अपन जौन है थोड़ा बहुत पैसा वैसा के व्यवस्था ज्यादा कर लिहो, अनार का जूस वूस मौसम्मी का लगाई दियो, रोज डेली ले आवा करो, जौने थोड़ा हमरे ही आई तगड़ी तंदुरुस्त होई के जाए भाई, नीक की नाकी होई के, पैसन के टेंशन ना लियो। अरे नाही, पैसा वैसा के कौनो दिक्कत ही नहीं ना, ना होइहे तो मांग लियाबे जौन है अपने दोस्तन से, बाद में आधा काट आबे। आओ भाई, लइके आए न अपनी जिम्मेदारी से तो खउबे पियउबे है ये। बस भगवान करे जल्दी से नीकी होइ जाए समधिनी। ई दलिया वलिया हम ना खाबा आराधना, लइ जाए का? नहीं सासू मम्मी, जिद ना करो, खाए परी दलिया। प्लीज सासू मम्मी, खाई लियो। अरे समधिनी, जिद ना करा, खाई लियो। डॉक्टर यही सब बताइन खाए का अबे। अबे खाना वाना नहीं खाए के बताइन, नॉर्मल खाना। अबे यही सब बताइन खाए के परी, नहीं जल्दी नीकी ना होई हो। समधी जी आने यही है तो कहिए देखा अबे नीकी नहीं भई, खाई लियो। हमारी इज्जत का मान रखो। इतने वैसे जिम्मेदारी लीना है आपका, तो कम से कम सेवा का मौका दियो भाई। अच्छा ठीक है, आप लोग इतना जिद करत तो खाए लेत। सोचित रहे ना, 15-20 दिन होइ गई, अपनी मम्मी से मिल आई जाए। पापा से आज पूछ लई, जब से मम्मी घर से चली गई बहुत याद आए रही, अच्छा नहीं लाग रहा हमका। का हुआ बेटा? हे पापा, मम्मी से मिले के बहुत मन कर रहा। ई तो वहाँ पर जाओ, हाल चाल ला आओ, देख आए तो तसल्ली मिल जाई, तब हम चले जाई। हमका मिले के बहुत मन कर रहा है, इतने रोज होइ गई हैं। हाँ बेटा, जौन बात तुम सोच रहे हो, जौन हमहू सोचित रहन कि अब जौन है 15-20 रोज होइ गई हैं, मुलाकात कर आवे के चाहिए हमका पंचन का। देखी आई ठिकानी भला थोड़ा बहुत हलुकानी कि नहीं। तो पापा फिर हम चले जाई? हे बेटा, तुम घर पर रहो, तुम बाद में कहीं चले जाए, हम चले जाई। काहे से ऐसा है ना कि समधी जी नहीं सोचिहैं कि देखो, नहीं आए मिले, हमका ज्यादा जरूरी है, आप बाद में जाए। ठीक है पापा, मिली आओ, जस हुए फिर बतायो। ठीक है बेटा, हम ही चले जाइत है। चलो भगवान, आँखी वाँखी के चोट तो ठीक कर दीहिन, बस ई हाथे का प्लास्टर कौनी तना यहो खुली जाए, ठीक होइ जाए, फिर हमहू अपने घर का जाई। समधिन थोड़ा हलुक लागत है। हाँ, अब समधिन थोड़ा हलुक तो लागत है, ठीक है। आँखी का मुँहे का चोट वोट ठीक होइ गई अब। अरे समधिन, धीरे धीरे हाथों का प्लास्टर खुल जाई, टेंशन ना लिया। ला, गोड़ ऐसी करा, हम तेल लगाई दई। अरे समधिन, का बात करतू है, तेल लगाई दिया हम? तब का भवा समधिन? अरे बहिनी बहिनी आहिन, तेल नहीं लगाई सकी थे? ला सासू मम्मी, हम बार झाड़ दई, बांध दई चोटिया वोटिया अच्छे सासू मम्मी का अपनी। ला समधिन, शर्मा ना, गोड़ ऐसी करा, हम तेल लगाई दई। अरे समधिन, तेल तुमसे लगवाई हमका अच्छा नहीं लागत है। अरे समधिन नमदिन का रिश्ता छोड़ा, थोड़ी देर के लिए भुलाई जाओ। हम आखिर इंसानियत के नाते तो हमारी बहिनी आई, समधिन समधिन का रिश्ता एक बहिनी को हाथ है। हाँ, लाओ गोड़ ऐसी। ला अपनी सासू मम्मी के हम बार झाड़ दई। सच में यार, ई सब देख के समधी जी एकदम दिल एकदम गदगद होइगा, मन एकदम खुश होइगा। समधिन जी और आराधना बिटिया मिलके इतनी सेवा हमारी मलकिन के करिन है, इतनी कि देखा उनके आँख वाँख सब ठीक होइ गए। हाँ यार समधी जी, आँख के चोट वोट ठीक होइ गए, बस कुछ दिन और रही हैं समधिनी, पलस्तर उलस्तर सब निखर जाई, ठीक होइ जाई। हाथे मइहाँ ई पंचे अपन करा करती, अट्टी पट्टी बदलावा करती, उठावा बैठावा करती भाई। अभी हमार मर्दन के काम थोड़े आही रही, सब लेडीजन के काम आही रही। सही में समधी जी, तुम्हार पंचन का ई उपकार हम जिंदगी भर न भूलब। अरे समधी जी कब आए हैं, हम तो जनबे नहीं भयन। हाँ, ये पापा दुआरे बैठी रहे हैं, चाह पानी दयन पी के तब आए हैं। देखे आराधना बिटिया बतौबो नहीं भई भाई। आवा बैठा हुआ है समधी जी, हम तेल बाद में लगाई लिया भाई। आवा अपने जौन है मलकिन से पहले बतलाई लिया भाई, हाल चाल ले लिया, तने दिन बाद मिला है। आराधना बिटिया, आओ बाद में बार बार झाड़ लिया, अपना बतलाई लिए दिया ससुर जी का। ठीक है मम्मी। अब कैसा है तबीयत, थोड़ा हलुकान? हाँ, थोड़ा हलुकान तो है। अब आँखी के चोट वोट ठीक होइ गया, मुँहे के बस यहाँ प्लास्टर उतर ही जाए और। अरे मलकिन, यहाँ उतर ही जाई, टेंशन ना लियो। घड़ी भर देखो कैसे सेवा करत ही हैं, जी जान लगाए हैं। आराधना बिटिया का देखो कितना सेवा कर रही, अब समधिन देखो तेल वेल लेके बैठ जाती लगावे आए। हाँ, ई बात तो है कि सेवा पानी घर भर कर रहे हैं। आ समधी जी जौने रोज से आए हैं, मौसम्मी का जूस, अनार का जूस सब लगवाए हैं डेली का यहाँ। ए जी, हम का कहित रहे ना कि अब कुछ दिन तो अउवे रहे क है, 10-15 दिन में अतना ठिकाए गए ना, 10-15 दिन में यहाँ प्लास्टर खुल जाई तो हमका फिर आने आयो। और का कहित रहन कि थोड़े बहुत पैसा समधी जी का चले के बेरी दे दियो, काहे कि खर्चा बहुत लागत होई। मौसम्मी का जूस, अनार का जूस रोज डेली आवत है, केसर बादाम का दूध, और दरिया है, तमाम तरह का सब पता नहीं काव काव लावत है, सब विटामिन का चीजें खाए का। तो ई कहित रहन पैसा दे दियो, खर्चा लागत होई, अब कावे मांगी है। अरे यार मलकिन, जौन तू सोचो वह हमहू सोच के आयन है। आ कुछ पैसा लइके आयन है, कम से कम 10,000 रुपया डारे लिहे आयन जेब में मइहाँ। हम कहा ऐसे तो मंगिहे ना, दवाई पानी के तो पैसा नहीं ले रहे हैं जब से हियाँ आए हो तुम, सब अपने सब दवाई लावत है अपने पैसन के, तब 10,000 इनका हम दे दिया अपन, वही मइहाँ अपन समझा हो जाई। हाँ, हाँ, वो तो ठीक है, दे दिया भाई। अच्छा तो फिर का करी, चली? सुजीत कहत रहे हम चले जाई मम्मी का देखिए, हम कहन हम मिली आई, बाद में तुम चले जाए, नहीं समधी जी कहिहैं देखवाए नहीं एको बार। हाँ, हाँ, ठीक है, बताई दिहो कि मम्मी ठीक है, 10-15 रोज के और बात, फिर हम आई जाब। चलो फिर हम चलित है, जस हुए फिर फोन पर बात होई। समधी जी, अरे मिल लिया समधी जी मलकिन से, हम कहा अपन बात बतकही कई लियो। ला समधिनी, अब हम तेल लगाई दे, अब मिली भाई समधी जी। चलो फिर समधी जी, हम छोड़ आई चले फिर कुछ दूर तक का। अरे नाई नाई समधी जी, हम चले जाबे, वो का कहित रहन कि समधी जी, बुरा न माना तो ई 10,000 रुपया यहीं रख लियो, फिर खर्चा पानी तोहरो लागत है। का समधी जी, एक मिनट में पराया कर दिहौ? अरे समधी जी, हम जानित रहन यहाँ कहिहौ, इके कौनो बात नहीं, लेकिन दवाई पानी का खर्चा, जौने दिन से हमार मलकिन यहाँ जूस वूस लगवाए हैं, दूध लगवाए हैं, सब चीज का खर्चा, दवाई रोज आवत है तनी महंगी महंगी, ऐ परेशानी एक दूसरे के सबका समझे के चाहिए। लियो धर लियो समधी जी, अब बस कुछ ना कहो। अरे समधी जी, तुम तो पराया कर दिहौ। ए समधिनी, पराया नहीं कर दीना। जब हमार इतनी सेवा कर रही, हम नहीं मना कर रहे हैं, तो हमरी पंचन के कुछ बात मान लियो, धर लियो पैसा। कैसे बात कर दिहो समधिन, तुमहू कैसे पैसा धर ले आए? का तू हमारी नाई हो? आई समधी जी, ई बात तो हमका बिल्कुल अच्छी नहीं लागी। पैसा अंदर धरो, भीतरे धरो पैसा। अब पैसा वैसा के जरूरत नहीं, पैसन का थोड़े दिक्कत ही है। अब दिक्कत होई तो मांग लीन जाई, तो हूँ आपन ही नहीं आई समधी जी। चलो समधी जी, हमका पता रही ना लिया हूँ। चलो अच्छा, छोड़ आओ, चले। चलो फिर समधिनी चलित है, राम राम। राम राम भैया, चलो। हे समधिन, पैसा कौड़ी कौनो दिक्कत नहीं, टेंशन ना लिया। हाँ, अरे हम कहा समधिनी, अब सबका समस्या समझे के चाहिए। इतने दिन से परी हवन, खाइत पीत है, रहित है, दवाई पानी दरमत का हर चीज का। अब तोहरे खिया दिक्कत ना होए। नाही समधिनी, ऐसी कौनो दिक्कत नहीं। भगवान के दिया इतना है कि हम अपने का सेवा कर सकित है। पता नहीं आराधना का नंबर अब नहीं ना कि बात करी तो कैसे करी। हमरी मम्मी के इतना सेवा कर रही आराधना, हमरी मम्मी उनका लावे का ई घर में तैयार नहीं। पता नहीं ये बात आराधना जनती है कि नहीं जनती है। अगर आराधना का मोबाइल नंबर होते तो भला हम बातों कर सकित रहन। बियाह ऐसी सिचुएशन में भवा है कि दोबारा हमार जाए का आज तक का मौका वही घरे नहीं लाग कि भला फोन नंबर हम ले लई। बेटवा सुजीत। हाँ काकी। अम्मा कैसी हैं? मम्मी ठीक हैं? पता नहीं काकी, हलुकानी कि नहीं, पापा गए हैं आज मिले उनसे। बेचारी का कैसे एक्सीडेंट होइगा, भगवान साइत घरी ठीक नहीं रही है। देखो, जौनी जौन है कि बिटिया का यहाँ ई घर में लावे का मना करिस, वह अब घर कामे आज आए रहा कि देखो, सेवा कर रहे हैं तोहर ससुरारी वाले, लेकिन तोहरी मम्मी जिद आड़े हैं कि हमका उ घर के पतवाह नहीं लावे का है, उ घर के बिटिया का पतवाह नहीं बनावे का। का सोनल की मम्मी कैसे हमरे घरे? ए सुजीत के पापा, बस पूछे चली आन है कि अब ठीक है कि नहीं बड़का। हाँ, गए हैं आज मिलके आए, हलुकाए गई हैं। आँखी में मुँहे में थोड़ा चोट काफी आए गे रहा है। सेवा खूब कर रहे हैं इनके सुजीत के ससुरारी वाले, समधी समधिनी, आराधना बिटिया सब लागी हैं। आओ, उ तो ठीक होइगा मुँहे के चोट, बस प्लास्टर खोले के रहिगा। देख लियो, जौनी जौनी बिटिया का यहाँ लावे से इनकार करें, वही बिटिया कत्ते जद्दोजहद से सेवा कर रही, कहे नहीं? बस यह बात हमरी मलकिन समझ जाए, वही के अंदर सब गुण है, हम देख ही आए, कौनो गुणन के कमी नहीं न, इतना ज्यादा गुणही लड़की है। अब बस एक बिटिया ऐसे काम करी साधना, तो जरूरी थोड़े आराधना वही तना निखारी जाई है। पाँचों उंगली बराबर नहीं होती, बहुत काबिल बिटिया है। बस यह सब सेवा देख के समझ जाए हमरी मलकिन तो, लेकिन जोर जबरदस्ती न करबे भाई, अब उनका राखे पतवाह, अब का बतावा जाए। कुछ दिन बाद। मलकिन। आइ गए आराधना के पापा, पानी ले आई? पानी पियास नहीं लागी, जब पियास लागी तब मांग लिया भाई। का हाल है समधिनी की, अब ठीक है? हाँ, अब तब ठीक है, प्लास्टर तो डॉक्टर साहब काल उतारिन गए आए के। अच्छे, अच्छे। तो समधी वमधी जी फिर फोन वोन करिहैं, बताई दिया कब ठीक होइ गई हैं। अपनी तरफ से तुम ना फोन वोन करियो, नहीं कहें कि ठीक होइ गई तो राखा मुहाल है। जब अपनी तरफ से अइहैं लिए तो फिर भेजा जाइए, अब ठीक है। चला, भगवान का लाख लाख शुक्र है कि भला हम पंचे सेवा कइ लइ गए न। भीतरे आराधना बिटिया साथे हैं कि नहीं समधिन के, अकेले ना छोड़े? आराधना बिटिया तोहरी अपनी सास के बहुत सेवा कर रही बिचरियो। भीतरे लगिन पहुड़ती, लगिन बैठती, गोड़ हमेशा दबावे करती, मींजा करती, तेल लगावा करती, मींजत मींजत वही ठेउ सोए जाती। समधी, अरे समधी जी आइन गए, आवा बैठा भाई। बैठा, अच्छा हम पानी लइके आए थे। अरे बैठा समधिनी, इतने दिन से सेवा पानी हमरी मलकिन के कर रही हो, इतने कम थ्वारे आए, बैठा, पानी पत्ता सब पी पाए हैं ना। हमरे मलकिन फोन करे रही कि हम ठीक तरीके से ठीक होइ गए ना बाव, हमका लइ जाओ आए, तो हम कहा कि चलो भाई लइ आई। अच्छा अच्छा, समधिन फोन करे रही। हाँ, फोन आवा रहे आज। बैठा फिर समधी जी बोलाई समधिन का। आराधना बिटिया, तोहरे ससुर जी आए हैं, कह दिया समधिन से आए जाए, बहरवा मिल लिए आए। समधी जी अब तो चल फिर लेती हैं समधिन, अब कौनो दिक्कत ही नहीं ना। वही से तो हम कहा कि इतने दिन भैया बहुत सेवा करियो, अब अपन लइ जाई, अपन घर मा रहइँ अपने। पापा जी नमस्ते। अरे आराधना बिटिया नमस्ते, नमस्ते। जा समधिनी, आए समधी जी अपन। हाँ समधिनी, हमहिन बोलावा हिन का, हम कहा आई जा, अब ठीक होइ गए ना, अब लइ जाओ आए। चलो, हमरी सासू मम्मी ठीक होइ गई, अब हमका जौन है आने आई है, तब हम जाबे विदा होइ के। कैसा हाल है अब? समधिनी ज्यादा चोटाई गई रहे। अरे बताए हो तू फोन करके, आए हमरे घरे चलियो तू, तोहारी हुए वाली पतवाह सेवा कर देत, हम सेवा कर देत। समधी जी, ई हम सब का सुनी रहे ना? अरे का बताई समधी जी, हमरी मलकिन का तो जनता ही हो, गौना के लिए मना कर दीहिन ना, दूसरा रिश्ता लड़की देखा गई रहे, उन्हीं की महतारी आही हमरे सुजीत खातिन। हमरे अंदर का कमी रही? हमरी सासू मम्मी हमका गौने का मना करिन, हमका नहीं पता रही मम्मी। अब तुमहू पंचे नहीं जनते रही का ही बात। अच्छा समधिनी, हम चली तो फिर। हे बिटिया आराधना, हम जानित रहन ई बात, तोहरे पापा जानत रहे कि तोहार गौना खातिन तोहार जौन है सास मना कर दीहिन है। हे मम्मी, हे पापा, अतनी बड़ी बात छुपायो तू मंचे, हमार तो जिंदगी बर्बाद होई गए। बियाह होई के भी हम ना बेहता कहि लउबई। चलो तैयारी बनाओ मलकिन, बैग ले आओ, जौन तोहार फैसला होई वह मंजूर होई, ले आओ बैग। सासू मम्मी आप हियाँ रुको, हम बैग ले आई तो आपका, आप ना कष्ट करो ज्यादा, चलो फिरो ना। भगवान हमका ऐसे रखिहैं का? हे समधिन माफ कर दिहो, हम जाए के बेरी तोहार दिल नहीं दुखावा चाहित रहन, लेकिन आई गई तोहरी दूसरी समधिन तो वही जौन है आराधना बिटिया के आगे बोल दीन नहीं, हम आराधना बिटिया से बताबो नहीं भएन ना कि गौने के लिए तुम मना करे हो। हम पंचे एक इंसानियत समझ के हमारे बिटिया सेवा करी से हम करेन है। और जौन है ई बात दिल पर न लिहो, राजी खुशी से हमारे घर से विदा हो। देख लिहा मलकिन, कितना बड़ा दिल है इन लोगन का। आराधना बिटिया कितना बड़ा दिल है, इतना सेवा करिस, इतना जान गए कि तुम गौना के लिए मना करे, तबही न कुछ नहीं कहिस। हे सासू मम्मी जी, हम जौन सेवा करेन, जौन भूल चूक करेन, हुआ माफ कर दिया सासू मम्मी जी। सासू मम्मी जी, हमार बस यक्कै इच्छा है वही कि चलो गौने के लिए आप मना कर दियो, आपका नहीं इच्छा है कि आपके घर के बहू हम बनी, तो कौनो बात नहीं, बस यक्कै इच्छा हमार रहि गई कि चलत बेरी आखिरी बेर हम आपके पैर छुई सकित है कि नहीं, सास समझ के हमका आखिरी बेर गले लगाए लियो, पैर छुई लियो। हम आपके हमेशा जिंदगी भर पतवाह बन के घर में काट लेबे। हाँ बिटिया, बिल्कुल पैर छुई सकतू है। ससुरे जाए का सुख तो हम नहीं ले पावा, लेकिन सास का सेवा करे का सुख मिल गवा हमका, और इससे बड़ा का चाहिए हमका सुख। जा सासू मम्मी जाओ, राजी खुशी से हमका आशीर्वाद दे दियो बस। हे बिटिया आराधना, उठो, अब हम ई घर से ऐसे न जाब। हे सुजीत के बाबू, अब हम न जाब। अरे, ई का कहा तू मलकिन? अब तो ठीक होइ गई, तोहिन फोन करके बोलायो है, आ कहा तू अब हम न जाब। जाओ, पंडित का बोलाए के दिन तारीख निखारो, हम अपनी पतवाह का गौने का डेट रख के फिक्स करके तब जाब। हे हमार आराधना बहू, जाओ, जाए के तैयारी बना गौने का, आ हम जाई जाए शॉपिंग करे, ठीक है? पंडित से डेट बिचरवाए के रख के अच्छी अच्छी साड़ी लउबे तुमका, गहना जेवर लउबे। हाँ, अब ई तो जौन बियाहे के मिले हुए धरे रहे दियो, फिर से दूसर लउबे। हम अपनी पतवाह का ऐसी साड़ी लउबे कि पूरे गांव भरे मनई देखत रह जाई, ऐसे विदा करउबे। आराधना के पापा सुनियो, सुनियो, हमार बिटिया अब ससुरे जाई। हाँ, आराधना के मम्मी सुना है। हे आराधना, चलो हम तुमका लइके तैयारी करवाई चले। जाओ अपनी सहेली के साथे तैयारी में जुटी जाओ, पैकिंग में जाओ। मम्मी हम जाई तैयारी करे। जा हमार लाडो जा। हे समधिनी, अतना बड़ा उपकार हमरे ऊपर जौन करे हम कबो जिंदगी में ना भूलब। हे समधिनी, ऐसा ना कहा, उपकार तो तुम हमरे ऊपर करे हो। इतनी अच्छी हमरे घर के लक्ष्मी, इतनी अच्छी हमरे घर के पतवाह हम ना समझ पाएन रहे। जौन इतनी सेवा करे, इतना उपकार करे, ई हम जिंदगी में ना भूलब। अच्छा चलो, इमोशनल ड्रामा खतम होइ गवा, चलो जल्दी से पंडित का दिन तारीख निकरवाए के पतरा, फटाफट अपने पतवाह के गौना का तैयारी करा जाए। हाँ चलो भाई, हमहू तैयारी करे के है, अपन हलवाई उलवाई कइ लेई, अपन लइके आवत जाए भाई, सबका अपन खाना पीना के व्यवस्था कर लिया भाई। हे समधी जी, परेशान ना हुआ, जितना खर्चा होई अब गौने के यार हमरी तरफ से, ठीक है? बारात तुम थाम्यो, लेकिन गौने में जितने अपन लइके अउबे 100-50 आदमी, उनका खाना पीना, हलवाई का यहाँ खर्चा सब हमरी तरफ से। अच्छा समधिनी, अब चले दियो। ठीक है समधिनी। हे संगीता, ई जान के बड़ी खुशी होई रही कि फाइनली हम अपने ससुरे जाबे। ए आराधना, तुम तो ऐसा बात करतू कि दूसरे के ससुरे जात है विदा होई के, आय? पता नहीं काहे मन मा एक खुशी होई रही, मन मा एक डर बना है कि पता नहीं हम कैसे एडजस्ट करी पउबे कि ना करी पउबे, हमसे कौनो गलती होई जाई तो हम का करबे। अरे आराधना, काहे टेंशन लेतू, सब सीखी जाती हैं बिटिया जाए के। और फिर तोहार सास कितनी अच्छी हैं, जौन ना आई अपन पूछ पछोर लिहो। चलो चली मार्केट, तुमका अपन सामान खरीदारी करवाए दई, तैयारी बनवाए दई। हे संगीता, हमरी सास कहिन कि हम जितना सिंगार का सामान आए, जितना ज्वेलरी आए, और जितना मेकअप, और फिर से एक नई साड़ी, अब उ खुदे भेजिहें तो का करे जावा जाए मार्केट? हाँ, तोहरी बात खैर सही है। अब बियाहे के विदाई का साड़ी वाड़ी सब रखी होई, वही तो। लेकिन हमरी सास कहिन कि बियाहे के रखी रहे दिहो, और हम फिर से एक अच्छी साड़ी भेजबे, जौन इतनी सुंदर कि गांव भरे में केहू के पास न होए, मनई देखत रहि जाए। अरे वाह, तोहार सास लाखों में एक है भैया, कौनो कमी नहीं, अमीर घरन में रिश्ता भवा तोहार। मलकिन, अरे भैया, ई सब का आए? अरे सुजीत, इनका हमहिन बोलाएन, ई डोली कहार आए? हमरे जमाने में चलत रहा भैया, इका थोड़ा साज बाज के लइके जौन है काल्हि जायो, हमरी पतवाह का सवाल है, दखिनहा का पतवाह है, ई दखिनहा के घर मा, तो थोड़ा गांव भर देखत रहि जाए, ऐसा सजाए, पैसन के टेंशन ना लिहो। यही से मलकिन हम लइके आवा, हम कहा यह मॉडल मा है हमरे पास डोली कहार, तुहका दिखाई दई पहिले। हाँ, हाँ, ठीक है, मॉडल तो बढ़िया है, बस इका सजाए धजाए लिहो, बस ही। हमार पतवाह है माई। भैया, कहार वहार है कि नहीं? हाँ मलकिन, चार कहार हैं, जौन है कि थोड़ा पैसा ज्यादा लाग जाई, ई जमाने में कहार वहार कहाँ मिले। अरे भैया, पैसन के टेंशन ना लियो, हम कहि दीन हमरे पैसा कमी थोड़े है, हमारी पतवाह डोली कहार माई, हाँ, ट्रेडिशनल विदाई होई। देख लिहा सुजीत, तोहारी मम्मी कितना खुश हैं। हाँ पापा, आप कहत रहे भगवान के घर देर है, अंधेर नहीं ना। जा भैया, लइके अपन जौन है, काल टेम पे यहाँ पहुँच जायो। ठीक है मालकिन। मालकिन, कुछ एडवांस होते तो दे देतू, थोड़ा साज सज्जा बाज करे का पैसा कौड़ी का दिक्कत है। अच्छा, अच्छा, तो बताओ ना, देखो दई था। हले, अब तो खुश रहा लियो, कौनो कमी ना रह जाए चाहिए डोली कहार में, अच्छे सजायो। अरे मालकिन, देखत रह जइहें उनके गाँव वाले दुलहिन के, हाँ, ऐसा सजउबई। अब जाओ, देख लिहा सुजीत, हम अपनी बहुरिया कैसे लउबे आराधना बिटिया कइहाँ कि गाँव का मनई देखत रह जाई। हाँ मम्मी, बहुत अच्छा लाग है आज कि हमार मम्मी मान तो गई भला। अरे बेटवा, मान कैसे ना जाइत, आराधना बिटिया के अंदर कौनो कमी नहीं न, इतने दिन से रहेन, जाँच परख लीन भैया, 2 महीना सेवा करीन है, एकदम हमारी बिटिया बनी के इतना सेवा करीन है, केहू न करी, दूसर अपन बिटिया न करी। इतनी गुनी आराधना बिटिया, कौनो कमी नहीं न। अब गाँव जवारी चाहे जौन कहाई, चाहे जौन कहाई, अब हमका कौनो फर्क नहीं न। हम इतना सेवा करिस कि हम अपनी आराधना बिटिया के लउबे अब हम ई घर मा। आओ, आओ समधी जी, आओ, स्वागत है। समधी जी, लियो ई बैग, अब दुलहिन से कहि दियो आराधना बिटिया से कि तोहारी सास यही मा पूरी सिंगार का सामान, अब विदाई का साड़ी सब भेजिन है। ठीक है समधी जी, लाओ। आप लोग इठी कुर्सी पड़ी है, बैठो, अबे नाश्ता पानी भेजाइत है। हमार टेंशन ना लियो, हमरी पतोहिया का तैयार करवाओ। ठीक है समधी जी। चलो, फाइनली आज आराधना हमरे घरे आई है। इतने दिन से इंतजार करत, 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 करत आज वो दिन आइन गवा। का होई गवा हमारी आराधना बिटिया के? हे काकी, पता नहीं, हम कहन देखी तैयार करवाई दई, तो देखेन तब हियाँ, हियाँ जौन है कि बेहोश हवै आराधना। आराधना के बाबू का बुलाओ, जल्दी से डॉक्टर का बुलवावे। ठीक है काकी, हम काका का बुलाए के लइके आई थे। अरे का होई गवा है, बिटिया तैयार नहीं करियो? ए आराधना के पापा, देख लिया आराधना के का होई गवा है, डॉक्टर का बुलाओ जल्दी, बेहोश होई गई। आराधना, हे बिटिया, अरे उठाओ, ससुरे ना जइहा अपने? 2 महीना से इंतजार करत रही बच्ची कि हम कब अपने ससुरे जाब, कब अपने ससुरे जाब। आज मौका आवत, आज ऐसे जौन है कि नौटंकी कर रही, उठाओ। हे आराधना के पापा, मजाक नहीं करती, आराधना सही में बेहोश है। जल्दी से डॉक्टर का बुला के लेके आओ। हेलो, हाँ बंगाली डॉक्टर, अरे बनवारी खियाँ आई जा, थोड़ा इमरजेंसी है। हे मोटकी, तू टेंशन न लिया बहिन, डॉक्टर साहब आवत, सुई लगइहैं बहिन, ठीक होइ जाई। का पता जौन हमका पंचन का छोड़ के जाए के दुख में यहाँ जौन है कि टेंशन में यहाँ कि मम्मी पापा अकेले रह जाइए खातिन बेहोश होइ गए होई, चक्कर वक्कर आइगा होई। पता नहीं आराधना के पापा का होई गवा है। हाँ बनवारी, देखो बंगाली डॉक्टर साहब, पता नहीं हमें बिटिया आराधना के आज गौने आए हैं, पता नहीं का होई गवा है। का होइगा डॉक्टर साहब, कुछ बतावत काहे नहीं ना? हमारी आराधना का होई गवा है? हमार आराधना कल से इतनी तैयारी करती हमार सहेली कि हम अपने ससुरे जाबे 2 महीना बाद, इतना खुशी हमारी। अरे यार बनवारी भैया, बहुत देर होई गई, पहिले काहे नहीं बतायो? इनके पूरे शरीर में जहर फैल गा, ई का यही निशान बने हैं, इनके सांप काटिस है। का कहे डॉक्टर साहब, सांप काटिस है? सांप हमारे घरे कैसे आइ गवा? अरे क्यों नहीं आ सकता है, पूरे आरो बगल जंगल है, सांप तो आ ही सकता है। अरे तो डॉक्टर साहब जल्दी सुई लगाई दिया ना, जहर बाहर होई जाए, यही खातिर हमार सहेली बेहोश होई गई। अरे बनवारी, कैसे समझाएं, अब कुछ नहीं हो सकता है। आराधना अब जो है कि भगवान को प्यारी हो गई हैं। नहीं डॉक्टर साहब, कहि दिया कि झूठ आए, हम बोली तो हमारी बिटिया 2 महीना से इंतजार करत रही, अब फाइनली अब गौने का टाइम आवत, कहत आराधना भगवान का प्यारी होई गई। कहि दिया डॉक्टर साहब, झूठी आए। अरे डॉक्टर साहब, ई का कहत हो? ई कैसे इतनी जल्दी? हे बनवारी, धीरज रखो, अब कुछ नहीं हो सकता है। थोड़ी देर, 1 घंटा पहले आपको बताना चाहिए था, देर हो चुकी है। लड़की के जब जहर फैला, तुरंत बताना चाहिए था, जैसे ही सांप काटा। बिटिया आराधना, हे आराधना। हतने शौक से हमारी बिटिया गौने का तैयारी करत रही, ई का कर दीहनी भगवान, जब खुशी के मौका आवा तो। हम जल्दी से जाई, जीजा हुनका बुलाए के लाई जाए। अब का होई, हमार जीजा इंतजार करत रही, हमार आराधना बिटिया का नसीब में खुशी नहीं रही। हे भगवान, ई का कयो हमारे साथे? ई बहुत अन्याय हमारी बिटिया के साथे कर्यो। अरे बेटा, आराधना का तैयार करवावा, जाओ समधी जी। अरे काका, का बताई, आराधना का सांप काट लिहिस, आराधना नहीं रह गई दुनिया में। अरे साली साहिबा, ई का कहतू है? हमार आराधना ऐसे थोड़े जाई सकती हैं? हमार आराधना ऐसे कैसे जाई सकती? हमरे घरे जइहैं। इतने दिन से हमार आराधना इंतजार करती रही कि हम बहू रानी बन के अपने घरे जाई। हमरी मम्मी डोली कहार भेजिन हमरी आराधना का बैठावे खातिन। हाँ जीजा, लेकिन हमार आराधना ई दुनिया में अब नहीं रही। बेटा, मम्मी का फोन करके तुरंत बताओ, मम्मी इंतजार करती होइहैं। हेलो। हाँ, त बहिन अपनी महतारी से बताई के। हाँ मम्मी। अरे बेटा, दुलहिन उलहिन ले आ जल्दी से, हियाँ परछन के तैयारी कइ रहन अपनी दुलहिन के, हियाँ स्वागत है। डोली कहारे में बैठाए के लाए हमरी पतवाह का। हे मम्मी, आराधना का सांप काट लिस, आराधना ई दुनिया में अब नहीं रही। का करी बताओ कैसे? ई का कहत बेटवा? कह दियो कि बात झूठी आए। हमार पतवाह हमरे घरे आई, ऐसे कैसे बोली रहे हो? हे मम्मी, हम सही बोली रहे ना। हे बेटवा, बेटवा रे, हमारी आराधना बहुरिया हुआँ से ना विदा होई, जौन साड़ी पठायन, शौक सिंगार पठायन, हमारी पतवाह बिना शादीशुदा के ना विदा होई। सुहागन रही हमारी पतवाह, हमरे घर से विदा होई। जही तरह डोली कहार हम भेजेन हमारी पतवाह का, कह दियो सब जने नहवावे धोवावे, अच्छे से तैयार करें, तैयार करके मांग में सिंदूर डरवाए के हमरे घरे लेके आओ, डोली में बैठाए के। हम अपनी पतवाह का पहिले स्वागत करब, परछन करब, तब अपनी पतवाह का विदा करब अपने घर से। लेके आओ बेटवा, लेके आओ। हम अपनी पतवाह का इंतजार कर रहे हैं ना, यह स्वागत में हमारी पतवाह ससुरे जरूर आई बेटवा, जरूर आई। हे भगवान, ई का कर दिया हो हमारी आराधना के साथे। का कहिन बेटवा? हे पापा जी, मम्मी कहिन कि हमरी पतवाह का नहवाए धोवाए के तैयार करके डोली में यहाँ पहुड़ाई के लइके हमरे घरे आऊँ, हमरे घर से सुहागिन विदा होई। हे भगवान, ई हमरी बिटिया के साथे का करे? हमरी बिटिया के खुशी नसीब नहीं रही। हमार सहेली बिचारी कितना खुश रही कि हम अपने ससुरे जाबे। भाई साहब, समधी जी, हमरी पतवाह का तैयार करके लई चलो। हमार बिटिया कहूँ ना जाई, हमार बिटिया हमारे साथे रही, हम ना जाए देब अपनी बिटिया कहूँ। हम आए गए अपनी पतवाह का तैयार करे, हम अपनी आराधना पतवाह का डोला में बैठाए के तैयार करके अपने घरे लई जाब। आ हुआं से इनका हम विदाई करब। हे भगवान, हमारी पतवाह के साथे कौन अन्याय करे। हो चलो रे डोली उठाओ कहार पिया, मिलन की रुत आई। जिन संग नाची, जिन संग खेली, छूट गई सब सखी सहेली। अब ना देरी लगाओ कहार पिया, मिलन की रुत आई। चलो रे डोली उठाओ कहार पिया, मिलन की रुत आई। पिया मिलन की रुत आई। चलो।